ओ माता जी, ये बताइए, अंगनू प्रसाद का घर कौन सा है? के हो भैया, कहाँ से आए हो? दिखाई नहीं देता है क्या? थाने से आया हूँ, दरोगा ठक्कर सिंह हूँ। दहिजरू के पुतऊ नहीं के, तोहरे सब हो रात मा ड्रामा मा केउ दरोगा बनबो, केउ नचबो, केउ गइबो, केउ राजा बनबो, और दिन मा आए हो दरोगा बन के। अरे, हम ड्रामा वाले नहीं हैं, हम सही में दरोगा हैं। ये बताओ, अंगनू प्रसाद कहाँ है? ई हाल देखो, हम कैसे मान ली? बढ़ई बाबू अभी बनाए के दुनिया भर के बंदूक दिहिन ही सबका, तो बताओ हम कैसे मान ली तू दरोगा हो? यही लागे दागो तो जानी कि सही के बंदूक है। अरे बूढ़ा माता जी, हम ऐसे दाग नहीं सकते हैं, गोलियां गिन के मिलती हैं, जो दागना पड़ता है उसका एक पन्ना लिखना पड़ता है हमें। अरे मोरी मैया, एतना तोहरे सब गुलाम है? अरे हमरे सब तो मेला मा खरीद के दे दीथन लड़िकन का, दिन भर फट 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 किहे रहत हैं। माता जी, अंगनू प्रसाद कहाँ है, हमें ये बताओ। पहिले तू बताओ, दिवालिया मा तोहरे सब गोला पटाखा खरीदत है कि ये पटाखा दगाए के काम चलावत है? अरे मेरी माँ, ये पटाखा नहीं है, ये बंदूक है, इसको नहीं चलाया जा सकता है। तब भैया ई बताओ, एतना गड़ू तोहरे सब काहे के लाद के घूमत है? अच्छा, ये सब छोड़िए माता जी, ये बताइए, अंगनू प्रसाद कहाँ है? अच्छा, ई बताओ, तोहरे सबके काम बिना अंगनू के नाही चलत है? हेरे चला आए हो जौन, वैसे कचाए गए हैं हम, दुनिया भर के मनई उन्हें हेरे आवत हैं। अरे मेरी माँ, मैं उनको खोजने नहीं आया हूँ, उनके नाम से एफआईआर दर्ज हुआ है, मैं उनको पकड़ने आया हूँ। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, अरे ई कौन दहिजरवा के पूत भतार काटिन हमरे भैया के नाव जाए के एफआईआर कराए आए है? कौन हमार भैया केहू के लौकी, केहू के कोहड़ा नोच आए हैं? जा भतार काटो लोग। किसी दूसरे ने नहीं किया है, उनकी पत्नी ने उनके नाम एफआईआर दर्ज करवाया है। अच्छा तो रुको, मोटकनो का बुलाई थन और अंगनुओ का बुलाई थन, देख लियो दुनो जने का साथे। ए भैया अंगनू, अंगनू हो, ए मोटका, हियाँ आओ। अरे साहब, कोनो बात है का जौन आप हियाँ आए हो? पहले ये बताओ, तुम ही अंगनू हो? हाँ साहेब, हम ही अंगनू होई। अच्छा, तो ये कौन है जो आपके बगल में खड़ी है? ई हमार मेहरारू है साहब, मोटका। अच्छा, ये बताओ, तुम ही गई थी थाने रिपोर्ट लिखवाने? नाही साहब। तो फिर कौन गया था रिपोर्ट लिखवाने? 112 पर कॉल किहे रहन साहब। हाँ, तो फिर बताओ, क्या समस्या है, बोलो। साहब, हम घरेलू हिंसा के शिकार हैं। ये हमें शारीरिक रूप से और मानसिक रूप से प्रताड़ित करत हैं। तुमको देखकर ऐसा लगता तो नहीं है। अच्छा, तो अंगनू प्रसाद, तुम बताओ। अब साहब का बताई, हमार शरीरिया देख लियो, इनके बॉडी देख लियो, हम कौने मेर इनका प्रताड़ित करत हैं, ई बताओ, कौनी मेर हम इनका मारित पीटत हैं, जौन घरेलू हिंसा होई गे साहब? हमरे तो वैसन कुछ बूढ़ा डर लागत है इनके समनवा, कहूँ पकड़ के सीधे पटक दिहिन तो सीधे हम आपके थनवा में गिरब, आपका लेहू आवे के जरूरत नाई पड़ी। हाँ, वो तो आप लोगों को देख कर लग रहा है, लेकिन बताओ मोटका देवी, तुमको ये क्या परेशान करते हैं? साहब, ये हमें बहुत परेशान किए हैं, ये हमार जिंदगी बर्बाद कर दिए हैं। ये बेचारा क्या परेशान किया होगा तुमको, बताओ। अच्छा बताओ, क्या परेशान किया है? साहब, इनके आदत बहुत खराब है। पहले ये पछलेरे उठ के बर्तन माज दियत रहे, खाना बनाए लियत रहे। अब ये 9 बजे के बाद सोए के उठत हैं, तब बर्तन माजत हैं, तो दुपहरिया तक कहूँ जाए के खाना बनावत हैं, कपड़ा लत्ता कुछु नाई धोते, ओकरे बाद भाग लियत हैं, तो हमहिन का कुल धोए के पड़त है साहब। अच्छा, और बताओ, इसके अलावा क्या परेशानी है? साहब, जब हम खाए वाए ली थन तो पेटवा हमार बहुत पिरात है। इनसे कही थन तनका सुहराए दियो तो ये नाई सुहरौते, गोड़ वोड़ कब्बो नाई दबौते, तनिका मूड़ कब्बो कबार दबाए दियत हैं, वो तब दबावत हैं जब बहुत पिरात है, तब तेल वेल धई दियत हैं। बताओ साहब, जब इन्हीं के भरोसे आए हैं तो ये नाई करिहैं तो के करे? अब ई उमर पे जाई दूसर करे? क्यों अंगनू प्रसाद, क्या यह सच है? अब साहब, जेतना होए पावत है ओतना करीत हन, लेकिन कुछ इनहू क तो कई दिए के चाही। आखिर मा ये कुछ नाहीं करतीन, तनिक भर ये हमार सहयोग नाहीं करतीन साहब, कुछ तो इन्हें सहयोग कई दिए के चाही। साहब, ऐसा है ना, ये कुल झूठ बोलत है। गेहूं चाउर कुल हमहिन फटकारित बीनीत हन, इन्हें चाउर बिचार के दीत हन तब ये बनावत हैं, सब्जी काट के दीत हन तब ये छौंकत हैं, थरिया धोए के दीत हन तब ये परसत हैं खाना। जाने साहब, कुल हमहिन तो करत हन, ये का करत हैं? अब ठंडी भर बताओ साहब, ये गैस के कितना नुकसान करत हैं। कहत हैं पानी गरमाए लियो तो बर्तन माजब। अच्छा, तो इतना काम तुम करवाती हो इनसे और फिर इनके नाम रिपोर्ट लिखवाती हो? ऐसा है ना अंगनू, ये रिपोर्ट तो तुम्हें लिखवाना चाहिए था, वो भी इनके खिलाफ। नाहीं साहब, सोचे तो रहेन हम रिपोर्ट उपोर्ट करवाए दी, लेकिन फिर हम बहुत दूर तक सोचेन। अबे केहू पुलिस दरोगा आए के इन्हें दुई चार फटकार दिहे तो हमसे बर्दाश्त नाहीं होए। अगर केहू दुई गरियो दइ दिहिस, दुई बात बोल दिहिस तो मेहरारू हुए हमार, जैसे भी हुए नीक बेकार, तीसर केहू बोल दिए साहब तो कैसे बर्दाश्त होए? हम खाली यही मारे कबो कुछु नाहीं कहेन साहब। देख रही हो, ये बेचारा तुमसे कितना प्यार करता है। रिपोर्ट भी नहीं गया लिखवाने कि कोई तुम्हें कुछ कह ना पावे, और एक तुम हो जो पहुंच गई, डायल कर दी 100 नंबर। देख रही हो, ये बेचारा तुमसे कितना प्यार करता है, और एक तुम हो जो आप 112 नंबर डायल कर दी। शर्म आना चाहिए तुम्हें। साहब, गलती होइ गई हमसे, हम नाहीं सोच पाएन इतना दूर तक। हम ऐसन एफआईआर करवाए रहेन ताकि ये कमवा करे लागे, हमें कुछ ना करे के पड़े बस। और हमें का चाही साहब? हाँ, तो समझौता करो, काम किया करो, नहीं तो और मोटी हो जाओगी। काम करने से तुम दुबली पतली हो जाओगी, अच्छी लगोगी, सुंदर लगोगी। अरे मोरी मैया, सुंदर लागब काम करे से? तब तो गुलाल के पापा के हम कुछु नाहीं करे दियब, कुल काम हमहिन करब ताकि खूब सुंदर लागी हम। हाँ, तो अपना घर परिवार देखो, काम करो घर में, पति की सेवा करो। ठीक है साहब। बहुत नीक बतुआने भैया, बहुत ठीक। हमें लागत है तुहू अपने घर में मेहरारू से बहुत प्रताड़ित हयो। अरे माता जी, ये तो घर घर का रीत है, हमको तो इससे भी ज्यादा घर में करना पड़ता है, हम किससे जाकर कहे? भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।